चली यार, नेउतवा होया है। यार, एमा तेलो नहीं न यार, तेले के जुगाड़ कैसे होए यार? तेले के जुगाड़। हाँ यार, पर घंटी ललवा के फोन करी, और सार पूड़ी के शौकीन है, और उनका आधी भी लइ जा, कह दिए, "तेल अब तुहिन भरावा, नहीं तो हेन उतार दिए।" हाँ। चलिए बाबा, देखिए। देखा तो नहीं भाई का आदमी है। यार बहन, ये गोहराव तो मेहरारू भड़क जाए, लाओ फोनवा कह दी यार। चलिए यार, दाल भात खाई यार, पानी वानी लगावे, कहाँ लगाए के? तो फोन आवत है यार। तो झरोखे के फोन आवत है। हाँ झरोखे भैया। कहाँ हो घंटी साहब? घरा पे ही। का करता है? खाना खाए जाते। यार, खाना खाए जाता। हम तो कहने यार, इधर नेवता रहन है। नेवता है? हाँ, चलत होता तो ले चली थे यार। कहाँ बाटे? हम तो यार, ये तोरे मोहरवा के सामनवा खड़ा रहे ने। बस, बस, रुका, आवत ही, आवत ही। आवत। आवत, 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 नेवता का? नेवता आए, नेवता आए, नेवता आए, नेवता आए, नेवता आए। चला, चला। अरे साले, आराम से नहीं बैठ सकते, घोड़ा भी नहीं बैठ सकता। अरे चला यार, पूरी खाई। चली हो? चला। ए भैया, काहे नेउतवा है? ए, मूड़न है यार। पनीर वनीर बनी है? हुआँ कौन पनीर, मुड़ने में कौन पनीर मिले भाई? पनीर नहीं बनी है? नहीं। अरे, अरे यार, हमके पनीर बनी हुई यार। अरे मान लिया का ये बनी हुए। फोन करके पूछ लिया। ए, ससुर नेवता दिए हैं तो हम चली उनसे फोन करके पूछी पनीर बनी है कि कोहड़ा सब्जी है। हाँ, पूछ ले, फोन करके चला जाए। अरे यार, चलते हैं आप, जौन बनी हुए, बस वो नेवता खाए का है कि? हाँ? चला फिर। का हुआ भैया? ई का बा? उनका यार लागत है हमार तेल खतम हो गया। अरे यार, फूक के देखा यार, टंकिया तक का चली जाए यार। ना, पैसा रखे है? नहीं, पैसा तो नहीं। अरे यार, दिया अगर रखे हुए तो यार, नहीं तो हमरे लगे तो है नहीं यार पैसा, हम भूल गए यहाँ पर पर्ची है। तेल नहीं डला पाया है? अरे यार, तेलवा नहीं रहन यार, हम तो भूल गए पर्चियो अपन यार। हाँ, पैसवा? पहले फोन करके पूछा, हुआँ पनीर बनी है। अरे ससुर, पनीर पहले तेलवा डराई, अब हुआँ अपन बेइज्जती थोड़ो करावे का है यार। फोन के पूछा हुआँ, ये कहीं यार ललचाहा है का पनीर की पूछत है। अच्छा, चला डला ली, चला ले चला। ले आ पैसवा। हाँ, ले चला। चला। यार धक्का मारा जाओ, स्टार्टो न हो यार। चला। चला। बस, बस। इंजन काहे ब्रेकिया मारता है? अरे हेन तो मिले तेलवा यार। अरे यार, यहाँ 60 रुपया के दइया, वहाँ 50 रुपया के दइया। तो अब 1 किलोमीटर तो धक्का मार के ले चल पा, हेन डरावा यार। अरे यार, यहाँ 60 रुपया के दइया। काहे का? 50 से, 50 है का? 50 है। चला, तू 50 दे, हम 10 रुपये बाद में दे देबे उनका। मैं व्यवहारिक है। ठीक है। बराबर। कसो? क्या भैया? एमे आधा लीटर डाला दे यार। आधा लीटर डाला। का हो? एम डाल दिया। रियल? हाँ, अब का डलाई है? दूध डल रही है का? खोला यार, पकड़ा हो। अरे यार, पकड़बा यार, डरा जैसे कोनो ऊ हुए, का ऊ करता है यार। डाला। घंटी लाल पैसा दे दे, तेलवा डाल दे। कहो, कै रुपया है भाई? 50 यह रख लिया, 10 रुपया हम दे देबे बाद में। अरे यार, तेले वाले उधार होत नहीं। अरे ले ले है यार, फिर बाद में जाता ही नहीं उठते। भैया भीख मांगे, जब आओ तब 10 रुपया उधार करो। अबे यार, 10 रुपया ले ले, 10 रुपया बिना मरा जाता है। बैठा यार। बदनामी करा ला, 10 रुपया ले। अरे बदनामी तो नहीं है। बदनामी का, पूरी खाए का है बदनामी। चल। ई मिलल बिया हम। अरे फुफ्फा है का हो? फुफ्फा नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, नमस्ते। का हो फुफ्फा? नेउतो नहीं पाया का? कहाँ के हो? अरे फुफ्फा, पहले का जो खाए हा, थूक देते हैं। अच्छा, रुक जा, रुक जा। यार, इतना खाए जाता है मुँह। कहाँ का भैया? अरे मौसिया खिया के नेउतो नहीं पाए का? वहीं से तो लौटा ही ससुर। का बा फुफ्फा, खवा ववा दे का? बहुत हाली लौटे। साला। पनीरियो बनी है? ये नहीं, वहाँ गजरी के हलवा बना है ससुर। गजरी के हलवा बना है? हैं? हाँ। ससुर देखे ना है, गोड़वा हाथवा तोड़ चल, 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 जल्दी नहीं चुक जाए, चल। अरे, रुक, रुक, ससुर, अरे बात सुन। का फुफ्फा? अरे, आज जौन प्रोग्राम रहन है, वो अगले मंगर का कइ देहे। काहे को? केहू मर ओर गा का? अरे, मर नहीं गा, पूरी बात तो सुनबे हमार। का भा? नउआ का कहे रहे जौने का मुड़नवा छीले के बरे। हाँ, हाँ। ओके पेचिस परे लाग। तो? उ ले गए, ओका गौशाला में भर्ती कइ देहे। गौशाला में भर्ती कइ देहे, अस्पताल में यार? अरे हाँ यार, वही अस्पतालिया, हम कहेन गौशाला आता है। हाँ, ही अस्पताल हुआ था यार। तो फिर? चला अब चली घरे अब। अब का हो, नौतो कैंसिल है, पनीरिया हमार। अरे ससुर, चला बाद में खा ला पनीरिया। तू गए नहीं, फोन करके पूछ लिया। अरे तब फोन करके उनसे पूछी चली गई, जो ना है, कब है नेवता, कब ना है। हमार 50 रुपया दे, हम जाते होटल पे खाए। दे हमार 50 रुपया, दे हमार 50 रुपया, दे बस हमार। हम जाते होटल पे खाए। ओकर तेल डरा ले हैं यार। हाँ, दे हमार 50। अब भाई पैदल जाबो कर। नहीं, हमार 50 रुपया। अरे चल बे, तो हमरे हियाँ खाए ले, होटल रुक छोड़। तू समय खुदे नून रोटी खाए तो हमका पनीर खाए का, हम ना, हमका चला लाओ, ये ना, हमका पनीर खाए का, हम ना। हाँ। का बा हो? पनीर के बरी चाहिए मनिया। पनीर खाए का था। चल, चल, अरे चल तो उठ यार, अगले मंगर का खा ले पनीर, चल। हमका आज चाहिए पनीर। अरे चल उठ, पहले उठ, उठ, हाँ। चल उठ। अरे तो भाई, फिर उतरब तो फिर वहाँ जुतिया अब तो का। चल। अरे नहीं मारा ना यार, चला, चला, अगले मंगर कमो करता है, 50 रुपये तेल डरा दिया, तब भैया इनका हम गाड़ी दे दी। अरे तंगल, अगले मंगर का खवा जा, का करेगा, चला, चला। बैठ। चला। ता दे वहाँ पैदल ही जाबे, 50 रुपये तेल डरा दे, हाँ तो। हम पनीर बन जाए होटल पे खाए 50 रुपया के। आवा, आवा, भाग जा। तेल डरा दे, यहाँ पानी डाल दे, यहाँ का।